सीजन गर्मी के, ले लियो खीरा, ले लियो खरबूजा। अरे भैया, का बेचत हो बाबू? आम बेचत ही, दिखाई नहीं पड़ता, खरबूजा बेचत ही। अरे यार, एकदम हवल हो का? तुम्हें भगवान पता नहीं कहाँ से मनई का जन्म दे दिहिन। हमें लागत है तोका गादुर बनावत रहे भगवान, मिस्टेक होए का भगवान से? काहे से गादुर लोग का दिन मा नहीं दिखाई पड़त है, उनका सिर्फ रतिये में दिखाई पड़त है। अरे यार, बहुत बदतमीज आदमी हो तुम। मैं कुछ नहीं बोल रहा हूँ, इसका मतलब ये थोड़ी है कि खोपड़ी पे चढ़ जाओगे तुम। ये बताओ, उधार मिलेगा? नाही, कब्बो नाही। उधार वालन में एक खास बात होत है कि जब तक वइ उधार ना लिहे, तब तक वइ रोज अइहें दुकानी पे, चाहे कुछ लिए चाहे ना लिए। लंबा सैल्यूट मरिहें, दूरिये से सैल्यूट मरिहें, भैया नमस्कार। और जैसे 100, 200, 500 के उधार होई गवा, जैसे वइ उधार ले पाइन, वैसे वइ ईद के चांद भए, फिर वइ दोबारा हेरे न मिलिहें। ऐसा नहीं, देख वे दियो, ज्यादा लेक्चर ना मारो। तोहरा एक दुकान नहीं है। तो सुन लो, नहीं देंगे। तो ये बताओ, दुकानिया पे अकेले रहत हो का? काहे, डाका वाका डरबे हो का? अरे यार, तू तो एकदम लल्लू पल्लू समझे हो हमका। कुछ नहीं बोली तो खपड़े पे चढ़त चले जाता हो। हमरे कहे के मतलब यह है कि तू अकेले दुकानी पे हो और केहू तोहार खरबूजा लेके भाग जाए तो का करिहो? अरे यार, ऐसे मूरी गाजर होई का? बनवारी काम है हमार, ऐसा ना देखो हमका। हम देखई में बस छेछेल होई, पर रफ्तार हमार बहिनो घोड़ा से तेज है। भाई साहब, एकदम कंफर्म हो लियो, घोड़े कहा चाहत रहे हो कि गदहा? लगता है ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे। अरे यार, जाके अपना काम करो, कुछ ना लेना ना देना, बस आए हो खाली टाइम पास करे। ये बताओ, घोड़ा और गदहा में अंतर जानत हो? हाँ, घोड़ा के सींग होते और गदहा के नाही, तो तोहरे सींग नाही है। हमें तो लागे थे तोहरे सिर्फ बतिये है, करतूतिये नाही। चला जाओ दोस्त, जान लियो हमारा मूडवे खराब होत है। एक बात याद आएगी। तो हम का करी? सुन लियो, नाही पछताबो। तो यस बात है तो सुनाइन डारो। हमरे यहाँ एक जने ऐसे दुकान करे रहे। कौने चीज के? हम ना बतउबै। तो के तुमसे पूछता है? अबहिन अपने तो पूछे हो कौने चीज के। अरे यार, अबहिन तक हम लोगन का कहते सुनत रहन कि यार दिमाग न खाओ, लेकिन आज तो हम लाइव देख लिहन। अरे सुन लियो यार, तुमसे बताइन दे, सकलिया से तो नीक में नहीं लागत हो। हाँ तो और का? लेकिन वास्तव में तू हो बहुत नक्कटा इंसान। ओहो, हमार जबनियो फिसल जावत है। हमार मतलब रहा नीक इंसान। हाँ तो और सुनाओ। बढ़िया है, आपन बताओ। अरे हम हाल चाल नहीं पूछी थे, जौन अबहिन बतावत रहे हो। अच्छा, ऊ दुकानदारवा के कहानिया? हाँ हाँ, वही। तो हमरे हियाँ मिला रहा, बहुत नकछोड़ा, बहुत कमीना, बहुत चूतिया आदमी। तो किहिस दुकान, और यतना कमीना इंसान जौन पूरे संसार में न हेरे मिले। तुहार कौन उसे परेशानिया रही, तुहार कौन घारी काटे रहा, वो तो बताओ। वो तो इतना कंजूस रहा कि सकलिए से देखे में गरीब लागे। अच्छा, तो का भा? वो अकेला ही दुकान करत रहा और बस एक दिन आवा, एक मिला और वही के सामने लेके भाग गवा। ई कब के घटना हुए? हम तो नाय सुनेन कब्बो। ई घटना अबहिन घटा नाय है, पर अब जात है घटे। हे भैया, रुक, रुक, रुक। आज अगर ससुराऊ हमका मिल गए ना, तो आज हमरे हाथे खूने हुए लिखा है। ये बताओ काका, ऐसी कोनो भागत गया है? हाँ बेटवा, हाँ, तीन चार साँड़ मोट मोट गए हैं, कुल फसलिया चर लियत हैं सब। बेटवा, कोनो उपाय जानत हो तो बतावा। अभी बताओ काका, हमरी सकलिया पे चूतिया लिखा है? अरे बेटवा, तोहू कैसे बात करत हो? हम पढ़े नाई हन, करिया अक्षर भैंस बराबर लिखा है हमरे ताई तो। यही ताई भैया हम बताए नहीं पाई। अब भैया ई हम कैसे कही हो, मनई तो नीको बतिया के बुरा मान जात है। यही ताई कहा जात है कि भलाई के जमाना नहीं है ई दुनिया में। मनई झूठ बात पे ज्यादा भरोसा करे लागे। अब तुहिन का हम कही, देखे में एकदम शेर लागत हो, बहुत खुश होई हो, मोछ वोछ ऐंठे लगी हो, सीनवा चौड़ा करे लगी हो। पर भैया काहे देबे तो तोरे तो मोछिए नहीं ना जोन तू ऐंठे लगी हो। हाँ, हाँ, बतिया तो तू ठीक ही कहा था। और कहूँ अब्बे कह दिए कि देखे में जानवर लागत हो, तो बहुत तेज गुर्राबो। और जबकि शेरे जानवर हुए। और जब बतिया थोड़ी घुमाए फिराए के कह दियो तो इंसान बहुत खुश हुअत है। और बल्कि जतने झूठ बोलियो बेटवा वहाँ से वतने खुश होई। भैया अगर बुरा न मानो तो एक बात कही। कह लियो, तरसे के ना रहे। तू देखे में एकदम भिखारी लागत हो। लेकिन घरा वाले तो हमका कहा थे कि देखे में जैसे राजा लागत हो। अबहिन के बतावा नाही कि मनइन का सही बात बोलो तो बहुत गुर्रात ही। यही ताई तोहरे घरा वाले तोसे झूठ बोलत ही कि तू खुश खुश रहो। सच बात तो यह है कि देखे में एकदम भिखारी लागत हो, देखे में एकदम चोरे के सरदार लागत हो कि जौने मारो जान बेचारे। रुक जा, तोहरे बातें बहुत ज्यादा आवत है। तू हमका धमकावत हो? ना बताओ कि तोहार खरबूजा कहाँ लेके गए? नहीं, हमका जानइयो के नाही ना। ओकर सब नौवा गौवा कुल हम जानी थे। अरे काका, बताए दे यार, बहुत मेहरबानी होई तोहर। लाओ तब तमाकू उमाकू खवाओ तो बताई। लेकिन काका, हम तो तमाकू खाते नहीं ना यार। भैया अबहिन हम जल्दी मा हन, जाओ अबहिन बाद मा आयो। अच्छा अम्मा हो, तोका तमखुओ खवाइब, बीड़ी पियाइब, चाय पानी कराइब, लेकिन चले के परी हमरी दुकनिया तक, काहे कि हम हियाँ लिहे नहीं ना। हमारी यही हालत बा है कि मूस मार दिए तो गिर जाए। पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया है। हमें तो कभी कभी यह लगता है कि ऊपर वाले ने सबकी मुसीबतों की लिस्ट बनाई और जब नाम लिखने की बारी आई तो हमारा नाम लिख के छुट्टी पर चले गए। ऐसा है, ज्यादा बोल बचन न सुनाओ, चलो कुछ खवाओ पियाओ, और न खवाओ पियात हो तो चली हम अपने घरे। अरे रिसियाओ ना यार, चलो अच्छा दुकनिया पे। कभी कभी तो सोचता हूँ कि आत्महत्या कर लूँ, पर सोचता हूँ कि ये बुज्जिलों का काम है। फिर सोचता हूँ बुज्जिल ही सही, पर फिर जैसे ही फैसला करता हूँ वैसे ही पुरबहा की याद आ जाती है। अरे भगवान, देखो हमार दुकनिया कहाँ गए। देखो भैया, ध्यान से देखो, हुईं होए। अरे का ध्यान से देखी, कौनो सुई के डोरा रहा? अतनी बड़ी दुकान रही यार हमार। अबहिन नई नई दुकान शुरू करे रहेन, यहरिया एक ठो खरबूजा ले गवा, यहरिया कौनो दुकाने साफ कइ गवा। अब किहो हमार दिमाग खराब? हमसे तो तू कहो कि चलो चाय पानी पियाइत है, तमाकू खवाइत है, बीड़ी पियाइत है, और आयो हमार दिमाग चाट लिहो। उहे जौन खरबूजवा चोराए के लेके गवा है ना, उहे के सथवा गए होई तो उहाँ चाय पानी पियाई। अरे काका, हम उछिंद होए गएन, बर्बाद होए गएन। तोका हमार टेंशन नाई है, तोका अपन बीड़ी पानी के टेंशन है। अरे यार, तू चाहे उछिंद होइ जाओ, चाहे बर्बाद होइ जाओ, हमसे उसे कोनो लेना देना नहीं। हमसे जब तू कहे रहा है कि तोका तमाकू खवाई, चाय पियाई, तो चलो हमका चाय और तमाकू खवाओ पियाओ। हे काका, उधर देखो, वाह हुआँ देखो, वाह हुआँ, हुआँ जौन दुकान देखात है ना। हाँ हाँ, दिखाई परत है। वहीं जाओ, चाय पानी पी लियो, हमार नाव बता दियो, तमकुइयो खाए लियो। अब पैसा दे दियो, चला जाओ अपन घरे। अरे बाप रे बाप। हरामखोर नहीं के, हमार पूरा दुकान लूट गए, हमार पूरी दुकान गायब होइ गए। उनका यहाँ के नहीं चिंता है और उनका अपने तमाकू और चाय के चिंता सताए है। और जे लोग इस चैनल पे पहली बार आए हैं तो वीडियो का लाइक कर दिए, वीडियो का शेयर कर दिए और चैनल का सब्सक्राइब कर दिए। मिला जाए अगले वीडियो में, तब तक की ताईं जय हिंद, जय भारत।